है क्या? हाँ, अरे बाप खाए। लाज नाहीं आवत, हाथ उठावत हिन बड़वारे के ऊपर। शरम नाहीं आवत, दूसरे गोरा में से अपना ससुरा कुरई ले। ए दुलहिन। का भा अम्मा, बोलाऊ है का? ये देखत ना आम गिरा रहा है अनिहे में। अरे, इतना आम गिरा रहा? देखत, और दुपहरियो हम छोले हैं। ई का कहत हऊ है? खट्टा बहुत बा। अरे, खट्टा तो तू मीठा करत हऊ का? हाँ, तो बतावा अम्मा। एका इहे का बनाउबो? जवन कहा। हमार तो मना कहत है ना के का सुखवा दे तू। सुखवाई का करबू? एका उखरी में खून के, त जब ये अथुआ होत है, करैलवा फरत है, ओकरे कलौंजी बड़ा लगत होत है। अच्छा, हाँ, एकर अमचूर पड़त है ना? हाँ। त एका ले जाए करत के धोई दो। धोई के एका ले घामे नाई दे। ठीक बा अम्मा, लेके जात है। काहे अबे 9 बजत बाटे ही है। ठीक बा। हाँ, हम जाई? जा। काहे में लहसुन काटे के बाटे ही है, जाई काटे। ठीक बा। तो एका धोई छते फैलाई दी ना अम्मा? हाँ, हाँ, एका छते फैलाई दे। ठीक बा। लाग सऊदी के कमाई भैया बीरानू, सैया मोर चरावत है बकरिया भैया बीरानू, सैया मोर चरावत है बकरिया भैया। एक ही अम्मा है ने, नहीं से रोज मजा कबो काल मजा लई लेइत, नहीं ते तो बटबे नहीं किया हमरे मजा लेबिन। हैं तो अम्मा। का अम्मा? का बहिनी? लहसुना खोदाई गे का तोहार? अरे बहिनी, लहसुन तो खोदा जा भीतरे। हाँ, सोचत हो जल्दी जल्दी निपटाई लेई ने। हाँ भाई बिटिया, अब का करी है, करे त हमहीं के परे। का पतोहिया का करत हिन तब? अरे का बताई हम अपने पतोहिया को, हमार पतोहिया बाहरे नाहीं निकलत है। हमसे छोट हइन का? अरे नाही बहिनी, तोसे बहुत बड़ी बा। हाँ? तोहार बूढ़ा निकाल देथिन, अबे हम कहबे नाही करी के। ऐसे हाथ पकड़ा करे, ऐसे ढकेल देवा करे। ई कौन बात हउवे? करे जा बाहरे काम करे। अरे नाही भैया, हमार पतो बड़ी अलग के बा। अच्छा, हाँ, बहुत दहेज वहेज लेके आई हो ना? नहीं, दहेज तो नहीं लेके आई बा। हमारी समस्या दिए भाई रे, दो बोरा महुआ लेके आए गए हैं। अरे मोरी माई रे, तो कहाँ लेके जात हऊ है? जाती महुआ बीने। तो महुआ बीने जात हऊ? और का? हे अम्मा हो, बरसात जब होत है ना, हाँ? तब आदमी के संगे बैठ के खाए में बहुत मजा आवत है। अरे बाप रे बाप रे, तू आदमी संगे खाई भाव का? हाँ। अरे मोरी ये जौन ठकवा, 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 जो सब ठकवा, ठकवा, ठकवा थे ना, हाँ। उहे बनाई थे, खाई थे। बाकी हमार पतोहिया अपने आदमी संग खाबे नहीं करत। बरसात में खाई थे, ई अब दुई बोरे बीन के रख ले है। अच्छा, ई बतावा, त अकेले में खाए में अच्छा लागत है कि मनइये के संग खाए में अच्छा लागत है? अपने आदमी के संगे खाए में मजा आवत है। अरे बाप रे बाप रे, कौन मेहरारू हऊ बहिनी तू? अरे अकेले खा जात हो, कादे पेट भरत है, आदमी संगे खाओ पेटवे न भरे तोहार। इतना लग रख लेइत है। अच्छा, कहाँ जात हऊ तू? जाते हुए एक दुई बोरा महुआ रखे है घरे, अब चलत है और बीनब। अच्छा, तू महुआ बीने जात हो? हाँ। अच्छा, जा, जा। जाई तब? हाँ, तू जा। लहसुना तहार बड़ा चर चर पच पच टांग में है बुआ। अरे भाई, तो मैं लहसुना नजर भी लगावा ना। नजर न लगाओ। अरे मोरी माई, बैठ जाए, छुटवाबे नाई करे। अरे बहनी, काल आऊ है यार, तसे तसे खाते बैठा नहीं। का नाई अम्मा? हाँ। 6-7 महीना होई गया हमें यहाँ भाई। चलिए, आज हम अपने दुल्हन कह दे, चली जाते मगरा बिल लिया होते, बहुत अच्छा करते। जा कह दे कि दुल्हन छोटकी गाय बन का पता है, जा तो हम मगरा बिन के लेके आ। ए दुल्हन। का भा अम्मा? अरे भाई, तोहार चाउर नाहीं बिना न? अरे अम्मा, चावलवा में घुन पड़ गया बाबा, हमें पनिया में निकलत रहे, हम ऐसे हथवा से, हथवा से डेरात है, का बताई, सोच सोच भी ए, पछोरो नाहीं है, वो है तो। नाहीं, पछोरो ऐसन नाहीं करतू ना, हाँ। एक धाजे तू चौरा हटिया, उनका यह खनियाटी का नाम है हो, बुढ़वा के नाम भुलाई गए। उनका पतोहिया भाई तीने चार महीना आए भा है, बोरा ले गई बा, आलू, गई बा, उ बीने है, का? महुआ बीने। अरे मोरी माई हो, हमें तो 10 साल हो जाए अम्मा, हम तो नाई गए। अरे क्या तू बीने तू? ये बरसतिया होए लागत है ना, बड़ा मजा आवत है खाए में। अरे अम्मा, हम जाई अब महुआ बीने। का भा, हमसे ना बोलत का, और जानत हो का कहै? कहै महुआ ठुकौआ ना, अपने आदमी के संग बैठ के खाए में बड़ा मजा आवत है। हे अम्मा, आजकल के फैशन चला बा, हर एक मेहरारू अपने मनसेधू संगे खात ही। हमसे तो खवाबे न करत। मनसेधू संगे का, एक थरिया में खात है ना आजकल के। ए, जा तो दूर तो। अरे अम्मा, हमरे लाज लागत। जा, जा, जा भाई, हाँ पहुँचत के भाई, अधियारे बा। अच्छा, वही संग हम हो जाई। हाँ, हाँ, जा, जा, उठा, उठा लीजिए, उठा, उठा। तो खाना 9 बज गया। हम बनाई लेब खाना ये। खाना तू बनाई लेबू? खाना बनाई लेबे ये। ठीक बा। जल्दी कर। तो केथम जाई, सब तसलवा ले जाई का? हाँ, हाँ, आवा, आवा, दुआर ले। ए अम्मा, के हमरे पति देव दौड़ दौड़ ही फंस जात हैं। अरे, अब पति देव के नीचे रहा करे। अम्मा, अब हमरा बड़ा लाज लागत। अरे जाओ, इतना घूंघटा का तू जाता, तू बताओ, कई दिन के आए भर बेचारे के। सोचित बानी के कुछ कही। अरे ना, के कुछ करे, ये कहे रे फलाने पतोहिया, फलाने पतोहिया, ये कहे ना। लेकिन बोलू जी। चला, ठीक बा। हाँ, आवा, आवा हमसे। ठीक बा अम्मा, चला हम आवत हई। आई दुल्हन, रुकी रहा, रुकी रहा। हमार तसलवा ना देखात, पता न कहाँ बाटे। तसलवा बहरवा का अम्मा? हाँ, हाँ, ये बा। अच्छा। तसलवा कनी कहाँ बा? अच्छा, हे नलकवा में बा तसलवा, तबे देखाते न बाटे। ए अम्मा, जवन काम हमें बताए दिहिन ना, हमरे बड़ा लाज लागता। अब आपन पेड़ होतइ कहू के, दूसरे के पेड़ में हम जाई महुआ बीने, काऊ बताई। अब उनकर पतोह गइन, हमहू जाई। जाई ते अम्मा के मन बाटे, जात है थोड़ से बीन लेबे, भरे त भरे, ना भरे त आधे बीन के लेके चली आई। जल्दी बीन ले, जितना जल्दी बीन लेबे, उतने जल्दी ठीक बा। हे बहिनी, हे। खाए मजा आए। हे बहिनी, हे बहिनी, कहाँ जात हऊ? तू कहाँ जात हो बहिनी? अरे बहिनी, हम जात रहे, वैसे ही जात रहे, तू कहाँ जात हऊ? हम जात रहे महुआ बीने। अच्छा, गब्बर बब्बा के पतोह तोहईं हऊ का? हाँ, तोहका कैसे पता चली गया? हमरे अम्मा कहिन ना कि उनकर पतोहिए जात हईन महुआ बीने, जा तोहऊ संग में बीन ला। हमरे संगे जिन चला, हमरे संगे जिन चला, जेकर पेड़ है बहुत डांटत है। अरे बहिनी, डांटत है त का हम कुल बीन लेबै क्या? तू आगे आगे चलबू बहिनी, त हम पीछे पीछे चलब। बुढ़िया लगे रुक गए, इतना लेट हो गया, कुल हमार महुआ पता नहीं कौन उठा ले गया। बतावा, झूठ बोले जौन मारे कि डांटत हैं, डांटत हैं। का उन्हें डांटते हैं तो हमें कल छोड़ते हैं का? हमें तो लागत लौट गई, लौट गई, अच्छा बाटे। बतावा, आज तो नहीं है लागत, हमारे संग ही आवत रही, हमारी कुल महुआ गायब हो गया, एको महुआ ना गिरा बाटे आज। हमें लागत आज हमरे भी एको मुट्ठी ना निकले। बतावा, एको महुआ गिरे ना बाटे। ओ, अब बुढ़िया लगे ना रुकी हो तो अपने पतोह भेजबो न करब। झूठे लेट कर दे, ओकरे लगे रुक के। ले फटाफट। का हो, छोटका, हम भी ले थोड़ खाए। आ गई। हटा यहाँ से, तू जा। अरे मोरी माई, हे खूब महुआ दिया बा। ये राम रे, ये भाई ना करत, ये देखा, हे या कितना महुआ गिरा बा। नहीं है, जा उधर बीन ले तू। अरे तो कैसन छोटका का तू लिखाए हऊ का? हट, पहले तू रखा, कुल हमरे में रखा। तो कहत रहू महुआ गिरबई नाहीं करत, इतना इतना महुआ गिरा बाटे। पहले कुल कुल हमरे में रखा। काहे बोरे में रख? पहले हमार बोरिया भरे चाहे। तोहर बोरिया जिम्मेदार हम ले आई क्या? ई कैसे फटाफट बीन ले भगवान, एका झूठे बोलाई है। तू तो कहत रहू जेकर है बिगड़त है। अमाय है या कह दे हटा, बड़ी आई है। का हल्ला कह देबू तू? लाज नाहीं लागत, महुआ बीने आवत हो। तोहरे नाहीं लाज लागत? नहीं, हम तो पुरनिया है। तोहे 4 महीना आए हो गइल, जातू नाहीं बोरिया लेके चली आवत हो। के कहे 4 महीना भावा? अरे पूरा गाँव ही कहता, हम ना जानित का? पूरा गाँव के बात लग बैठे दगनी नहीं के। हमें 10 साल आए हो गए, हम तोहरे बारे में काऊ ना जानित, कुल जानित है। हमरे बारे में ढील पड़ब का? हाँ, पड़ा हो, टोज निकाल के मारी ले। हाँ, ले निकाल। हमेशा जरा जिन कर। आवा, ओहरिया बोहरिया बीन ले। उधर में ताई जो। लागत आज हमार बोरिया भरे ना तू आ जाऊ। भरे छोटका भरे, बीनत रहा। हम तो कभौ ना आई, तू तो रोज आई बीनत तू। तो हमार महुआ कहाँ गए? इतना महुआ? पूरा लियो हमरे महुआ। हम तो केहू महुआ को छुए नाहीं। ये देखा, जबरदस्ती ना करा करा। हट। महुआ हमार है, तू तो क्या छुआ था हमार महुआ? ये देखा, ज्यादा दिन बाना बड़ी आई हो, हम आपको बोरिया खाली कर दिए तो मेहनत से बीने है। अरे तो मेहनत से बीने, सब ना मेहनत से बीने है। कहा था छोटका हमार महुआ थाई दू, समझू कि नहीं? हे, हे, कैसन छोटका मोटका हमसे जिन करा करा, हमार महुआ काहे लू तू हमें क्या? कस तोहर महुआ ले है। हाँ। हमार महुआ समझू कि नहीं? हमार हाथ तो खराब है। हमार मैं तुम्हें देखा। ला, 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 ला। हम देब आज ही। के है का रे? तोहरे बाप है क्या? हाँ, हमरे बाप क है। लाज नाहीं आवत, हाथ उठावत हिन बड़वारे के ऊपर। शरम नाहीं आवत, दूसरे गोरा में से अपना ससुरम कुरैले। संत हम आई, अब ना उबुबी नहीं। मालूम दे तनका बाप लिखाए बाटइ। ए माई आज नाई पाइन हलोरत की ना तनका जरत बाटइ। चला घर अपने बूढ़ा से बताइत ना, तब तोहर पता चले जतनी गब्बर भई हऊ। रोज रोज बीन के चार बोरा लेके जात रहिन, आज हम बीन ले तनकर फाटइ लगा। गबरई देखावत हईन। जहाँ जात ना वहीं सोचत है, जवन है तवन हमरे ही है, दूसर केहू ना हाथ लगावे। आवा, अब तू रोज दुई बोरा बीनत रहू, हम चार बोरा बीनब। अब तू आवा महुआ के लगे, तब तोहे बताई। अबे हम सोचत रहे जाए दे, हम दूसरे के हम कभौ जात ना रहे। अरे इनकर पेड़ होते बिगड़े होतिन त हम कभौ ना हम जौन होता करीत। इनकर पेड़ो नाई है, उल्टे बेरी जरजराई के गईन, जरत रहा ओकर ना। आज नाई पाएस बीनई के, जरत रहा जरतुअहिया के। इतना मेहनत से बीने रहे कुकुरिया, हाय कुल पलट पलट के अनर्थ कई देहेस हमार। अब बतावा कैसे हम लेके जाई, दुई मुट्ठी पाए रे, कम से कम इतने से हमार बूढ़ा अपन जीभ दाग लेती। कुकुरिया हमार तसलवो लेके चली जाई। अब बतावा तनी से हम बीनो रे, केथ हम लेके जाई? का भाई चाची के डांटत हऊ? ए भैया, हो गए उनकर गब्बर पतोहिया रही, बड़ी हरामी बा हरजइया। आई कुल महुआ हमार छीट के चली गई। हे भैया, तू कहाँ जात रहा? वो बहुत हरामी है ना, रोज आवत बीनइ ना। हाँ। हरक देवा करा, पेड़े में जिन बीना करई। भैया हो, ये हमार महुआ ले जाबा अपने दादी के दइया बा, हमरे बूढ़ा के। ठीक, जा दे। जा दे दे। कहीं बताई दिया हमरे बूढ़ा से झगड़ा भवा बाटे। ठीक। हाँ, तू चला, हम आवत हई। अब लागत नाई बा का महुआ। अबे हर रात के गई है ना, पहले हमार देखी तसलवा देहेस कि लेके गई। का भैया? हले इतना महुआ चाची। कितना महुआ दिही ना? हाँ, वही झगड़ा भइल बा हमसे। कैसे भैया? उन्हीं से। जरा रखा। चला देखी, झगड़ा किए हैं। हम बेफालतू भेज दिए। ना महुआ खाए हो तब बोल लेली हो, बाकी का बताई है। अरे मोरी माई। इतना गिरत है। अरे हमार तसलवा काहे लेके आवत है छोटकी? का छोटकी, छोटकी, हम मिठात हऊ हमके। का भा? ता पतोह बाहर खाल है। मार दुआ तो मैं पतोह के चक्का बूता है। बाहर खाल है। ता का है रे? छछुन्नर है। अरे पागल है का, हमरे पतोह कैसे बोलत है? हम आप बोल इतना पूरा महुआ खाए ले गए। हमसे आगे आगे डपट के लेत रहे, हम जाते ही जा। हे, हे, सुन, सुन, सुन पहले। हमार तसला दे। कैसे तोहार तसला दे? हमार बोरा फेंक दिन, हम कहाँ तोहार तसला दे? अपन बोरा लिए, हम ना देबै। हम जात है। अरे, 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 हम ना देबै। जाबू, कहाँ जाबू? अरे मोरी माई। कहाँ जाबू, हाँ? हमार तसला दे। माई को लावत है। हम ना दे तसला। तसला ना दे। हमसे कौनी बेला के लड़त, हमार उसका पुरान तोसे हम झगड़ा करे बदे का पठाए रहे हैं। हम तो पठाए रहे महुआ बीने बदे ना। ई गई एकर करम इतना खराब रहा कि कम महुआ ना गिरी रही आज। और जौन गिरी रही बीनत रहे तो अपने हम कुरई लेत रही। जाए दे अम्मा, गाँव के नई दुल्हन है ना, जब वहाँ ऐसी हम कमजोर ना है, वहीं खपच के ना मार के तार ले हम। नहीं, नहीं, हला पर तू आपन ला। कहतो तोहर जिगर, हम उहे तसला ले, हम इहे तसला ले। अरे हे, हम झगड़ा नहीं करे तारू भाई। सुन पहले। हम झगड़ा नहीं करे चाहत। हम तसला ना दे, तसला ना दे। चल, हम बोरा लेके रख लेबे। हाँ, ले ले। चल। बोरा कीमत 5 रुपया, तसला कीमत 200 होत है। चल, हम आवत है तोहरे बुढ़िया के लगा। का करे हमरे बुढ़िया लगे अबू? तो का हम झगड़ा करे बदे पतोह अपन पठाए रहे? हाँ, झगड़ा ना करते, जौन रहे तो ले ले, हम नहीं, तो जाते। हमार दिखे या तसला ना। काहे तार तसला देई, कैसे देई? अरे बाप रे, तू चाचड़ी न हो का? कहाँ पर तो इतना मारी, हड्डी टूट गई। मारे हो इतना, कैसे नहीं आओ तू दौड़ के? हाँ, तू ज्यादा नहीं बोला मोटका माई। अब हम मारब संठा, हम आई फाट जाबू ई। भैंसिया नहीं ते। ए, हाँ। मार एक लात। मारो तो बूढ़ा। हमरे पतोह का जैसे कुछ बोलबू त काहे कैसे करे घरा वाले रहा? ज्यादा तोरा खून बढ़ गया, का हमके लतियावे भी? का तू समझा थे हमके? अरे अम्मा जिन लागा। तो के? हाँ। कुल जिन लागा। तो के हम डोगी समझी थे। अच्छा, डोगी। डोगी में कुत्ता ले, ले, ले। जाए दे अम्मा, रहाई दे, अब चला ओकरे घर, ओकरे सास ससुर के समनवा जब कहम ना तो ओकरे मुँह थुकाई। हाँ, ले, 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 अपन तसला मसला, हाँ, ना चाहे। आ देखा, इतनी डर है, डर होते देख ला, तने कहू जा दुल्हन ओकरे संगे महुआ बीनी आवा। ए, तेरे से जिन मारे हमके। मारा। चल, अब तो बुढ़िया के लगे चलते। हे, देखा का करे, बुढ़िया लगे जाबू? अब का, ऐसे तो सब सिखाए हैं। इतना तो इज्जत सम्मान बाटे, ते हमसे लड़ा ना, का करे हमरे बूढ़ा लगे जाबू? हम तोसे लड़े बदे का आई है। हे, देखा बूढ़ा, हे, चाप दे भाई। अगर हमरे बूढ़ा के ऊपर हाथ चलाबू ना, तो भाई हमसे बुरा के होए ना, बताए देत है। ई सैंडल कितने खर पता ही होए। अम्मा जाए जाबे, हम सब हाथ उठाई, बहुत बुरा हो जाए। तोहसे निपटब हम, अकेल रहबू तब, घबराऊ मत तू। चलो, चलो, चलो। आए हैं, आप कौन सी लड़ने वाली की औकात नीचे चली गई है, आए हैं हमारे पास।